आधी गाड़ी मालिक हम साफ कर डारे ही। तू हट जा, कहते ही बस। जाके ओका साफ करे, जा। चलो ठीक है, जात ही। तो दत्तो तोड़ दे भाई तो। ए! झगड़ा ना करो है। मालिक हट बताई। अब अरे यार, जाके जी साफ हट जा बताई। देख साफ करे हम। कहा कही? आए? यार, इस तरह कै दिन बीते हमारे तो है? 3 महीने। 3 महीने? हाँ। 3 महीने गर्मी रहबे करत है, सबसे ज्यादा। इहो सही कहत है। और का? चला रहा था, हम लेत रही ना। पूरा चीज है। का? अब के चाहे जहाँ काम लागे, हाँ। हम पहले पंखा लाउब टांग के बैठी। पंखा उंखा ना लागे, बता देत ही। काहे का? लाग तो रहा ने कि गाँव वाले खोल ना लइ गए, बता, बता। अरे यार, अब की रहवा जाए, रखावा जाए। रखाया या कमवा के करे फिर? हाँ, यो सही कहत है यार। तो कुल मिला के काम हेरत बताई। अब का हेरी, आज मतलब तो देबे करे काम, मिले बतौबे कर, जानबे करबे। चला ठीक है। हमसे तो से घरहू वाले परेशान हो गया है ना। हाँ। कमातन धमातन नाही। अजो कई दिन से रहवले ही। और का? बहरहाल, ऐसे सही है, राहत मिलत बहुत। अरे, बहुत राहत मिलती है यार। हमें बतावा, ये चीज ना, ये पंप न हो तो कैसे हमारे तो भीतर? और का? लावा, अब हमार बारी आएगी, हमार बारी आएगी अब। आवा। चला। तो ई का करता तू यार? हवा भरता का? हवा लेते भैया। हवा लेता है? हाँ भैया। अरे यार, पंप से तू सब हवा लेते भाई। भैया, पंखा उंखा ना आया, इधर लेत हवा। यार, लेकिन बहुत सही जुगाड़ है। और का यार? दिमाग, हम दोनों दिमाग से भरा है भैया, इतना मस्त दिमाग है ना। हाँ, तब यहाँ पहुँचे हैं। हाँ। 10 मिनट तू ऐसे मार दे, 10 मिनट तोहरे मार दे ना। बस, आपो ले ले तनी के। ना, ना, हमका ना चाहिए, हमरे घरे पंखा है भाई। पंखा है? हाँ। एक आध भैया उधार दे दे, 2-3 महीने खातिर। काहे, हम कहाँ ठंडी में लगाउब का पंखा फिर? अरे तो कौनो काम धाम हो बता दे। काम भैया हमें बताई नहीं हम। सही? हाँ। तू जल्दी हवा लेते। हाँ, हाँ, बताओ कौन कमवा है? अरे चला बताओ दे रस्तों में ना। चला हो, मिल गया काम। मिल गया? चला एक धर बे आया तो हूँ कार किया। धर है का? चला धर आ। खाली समय रहा ना, हम सब इहो करत रही थे। ना, जरूरी है, गर्मी ज्यादा है, लूक लग गई दोनों जने। अब भाई यार उठवे ना दे लेकिन लूक लग चुका है हमका लागत। हम ऐसे है ये यार भैया। अच्छा, ऐसे ना है? ऐसे है तो ये। आओ, चलो। चलो भैया। आओ, चलो। का भैया, कतक लिया आया हो? तू ले ले, ये गाड़ी धोवे के एकदम बढ़िया धोई दे। कब है गाड़ी धोवे हमसे? तब? यार, हम सोचे देवाल सवाल जोड़े खोए यार। अरे यार, काम तो काम, चाहे जौन करवाई हम। ये चीज हमहू जानत रहे यार। अब तोहार काम का का आसान है, बस बैठे बैठे वाला काम है बस। कौन काम है भैया? चला बताओ तही। सही है, इनके बैठे बैठे मतलब कि अच्छा लागत है। हाँ। थोड़ा बहुत कमजोर हो है ना। मतलब हल्का काम दे थोड़ा। अरे आराम काम है, तू एकला ले जानता है? हाँ। वो बढ़िया साफ कर दे और चला तो वो काम वो दिखाई दे। ठीक है। आवा काका। चला। लैट्रिन देखा था ना? हाँ। ये साफ करके खूब बढ़िया साफ कर दे। ऐसी बात है, मालिक कोनो अच्छा काम देता, तगड़ा काम, इनारा तारा खोद दे हम तो आए। ना, इनारा ना करेंगे, हम टुल्लू लगवाए, बस ये साफ कर दे, काई पड़ा है ना। चलो ठीक है। हाँ, अगर साफ कर दे, हम चलते हैं। चलो। का हो? कुछ ना यार, ये कुछ काट ले। कहो। आय? मालिक यार, इतना आसान काम दे देन हमका बैठे वाला। तो? हम तो कहत ही, हाँ। हम मेहनती आदमी यही। हाँ। ई चले फिरे वाला काम हमका दे देते। अरे यार, जाते उ कमवा तू कर लेते, और एक हम कर ली। सही में बैठे वाला काम है यार। और का यार? मालिक कहाँ है? और यहाँ बात कर ले जाके। ले पकड़ कर आएगा तू। जा। कहो। हाँ मालिक। तो वह काम हो करे कह रहे थे, यहाँ काहे करता है? अरे मालिक, जौन हमरे सथवा हवे, हाँ। तो कुल मिलाई के आराम काम है रहन। चला ठीक है, कमो हमार होए के चाहिए, चाहे जे करे। हाँ, ठीक है। तो लकड़ी निकालता है? हाँ मालिक। चला ठीक है, खूब अच्छे से साफ कर दे। अच्छा। और ढकना का खोल के गड़हा फुल हो चुकी है, निकाल दे, हाँ? तो मालिक, ये काम आटे आसान वाला यार। हाँ, अब उनका कहे करबे ना भाई, तोहका कह दें शायद। हाँ, ये सब साफ कर दे है। काका हो। का बा, काहे रोबात है यार, छोड़ा का। काका, अबे होबे अपने घरे के होबे, समझे कि नहीं? का हो बताऊ बे? हमका बतावता हुआ, लैट्रिन साफ करउबे तू? फिर यार देखा भैया, जौन काम पकड़ ली, छोड़ी नाही हम। वो आसान काम आटे हमका देवा या ना? अरे यार, यह चीज आज पहले तोहका बताए ना हम। बताओ, तब तो चला गया है। हट जा, हमारा काम दे। नहीं, हम ये करब, तू जा भागा करा आपे काम। तू बताओ, तो मालिक आए देखे ना, ओकरे बाद बखाने न बढ़िया। बखाना ही, बखाना ही, जा तू आपे काम कर, बताई। नहीं, तू हटे जा, आपे काम कर, देखा बस तू। पहले आपे काम, तू ओका पकड़े रहा ना, तू पहले वाला काम जा कर आपे। अरे यार, मालिक काम खूब बढ़िया काम कर लेता तू, तू ये करा। हट जा, हम करब, बता देत ही। हट जा ना, ठीक है ना, बता देत ही। तू आपे जा काम करा, ओका जा। नहीं, हम करब एका। तू आपे आसान काम हेरे ना, जा। हटे तक नहीं। ना हटब, ये हमार काम है। बस जबरदस्ती करता है तू आज मेरे साथ ही। हम साफ करब। मार दे मुंह ना पिए से। कैसे मार देबे तू? ओए, ए, हाँ, मालिक। सभी क्या करता काम दे तो? इनका गलतियां से पूछा मालिक। जा काम करा हुआ ना। मालिक, ये इनका काम रहा ना, पहले इनका कह रहा हुआ वाला काम करे खातिर। हाँ, तो का करे तू हुआं चला गया फिर ना? ये आसान काम बताए नहीं। अब हुआ ज्ञान मालिक है। ऐसे हमसे ना मतलब जाके जिन्हें को करा। हाँ, जा भागा। हाँ, जा तू आपे, समझे कि नहीं? अब मूड ज्यादा जिन खराब करे, बता देता ही। एको दिहाड़ी ना पउबे, जिन्हें जाके साफ करा। तो मालिक कुछ देर लड़ ले दे हमका सबे का। काहे लड़ ले दी? काम के करे फिर? 1 घंटा लड़ ले दे, संजोग जा लगत, दिहाड़ी दे दे है। हाँ, बिना कमो करे दिहाड़ी दे देब ना वैसे। मालिक लड़त तो है तोहरे दुआरवा। ई काम ना बाटे। जा हुआं के एक जने काम करा यार। मालिक हो, हम कहते देखा, पहले काम हम कर दे रहे हैं ना, उनका आसान काम लिया गया है, कमजोर हम बुढ़ान है ना। जब पहले ही करत रहे, का करे चला गया फिर हुआं? का करे अब गया? सोचा का जवाब दे मालिक से तू। का करे गया है? ये कहे ना आसान काम है। हाँ, तो जा करा अब। देखा। हट गया, हम ना देबे। गाड़ी पोंछे काम आ, कुल अंदर अंदर घुस के पोंछे के पड़े। हम तो गाड़ी पगला दिन चला जा, कर ले संधे। हम ना जा, बस आपे जा करा। एक जने करा बता दे, नहीं तो दोनों जने के दिहाड़ी ना देब, चाहे काम करे रहबे ना करे रहबे। हमारी दिहाड़ी दे मालिक, हम साफ करते ही, एक आधी साफ कर डाले। देखा, स्क्रैच आवे ना। आधी गाड़ी मालिक हम साफ कर डाले ही। तू हट जा, कहते ही बस। जाके बोका साफ करा, जा। चलो ठीक है, जात ही। तो दको छोड़ दे भाई, तो। ए! झगड़ा ना करो है। मालिक हट बताई। अब अरे यार, जाके जी साफ हट जा, बताई। देख साफ करे हम। साफ करे। कहो काका। हाँ मालिक। तो काम करे कहे रहे, काहे बैठा तू, एको कामे ना करे है यार। मालिक, एक काम के अलावा और कोनो काम दे देबा तो हम पहले बोला ई काम ना करब। अरे यार, दिहाड़ी चाहे मिले चाहे ना मिले। तो वह पहले मना कर दे रहा है ना, ये काम देवे ना करी थे हम। यहाँ आके बैठा है, तो वह बैठे दिहाड़ी हम थोड़ी देबे, ऐसे बतावा था। अरे हम बात ये काम बैठा है। मालिक दिहाड़ी है, हमारे गाड़ी साफ कर दे, एकदम चमके लाग। काका, साफ कइला जौन काम मिले रहन तोके? मारा फाड़ गया वो तो पा, ये हट जाओ चुप्पे। हाँ। का करे हम तोका? आपे दिहाड़ी ले, अब इनका ना दी नहीं। घरे चलो तो बताइए आप तोका हम। उड़ा के दर मारो हूँ मरा भरे तोका आज हम। पौवन जाओ ना, पौवा ठेका बेका जाने रहे, ध्यान होए तो। अब ठेका ठुकी रहे जरूरत है हमका। अब जाई जो करे भाई, हम दे दी नहीं, इनका ना दी नहीं, काम हम करे ना, बैठा भाई, बैठे दिहाड़ी ना दे पाओ हम। आँखी में नजर जिन डाले ना, मारो भाई, गिरा दो तुरंत भाई हम। हियाँ झगड़ा न करे, जाके पे खड़े करे यार। हाँ, तुमका हटा भाई, भाग भाई। अरे तू का हियाँ रहता का, तू नहीं करबे की?